का समय लागे, इतनी देर में एक ठी पिक्चर खतम होइ जात ललई। पता है कब का वीसीआर देखे ही भैया चौकीदार, जब सुमई भैंस गाभिन भय रही, वही दिन पिक्चर। सही कहा भैया, सही कहा। ललई। चाचा, जय राम, जय राम। जय राम, तोका याद करे हम। काहे, हमका याद करे चाचा? बहुत बड़ा काम है। अच्छा। कौन काम है तब भैया? तोका पता है हम मेहरारू लाइके भगा के लावा। अरे तुहूँ यार चाचा, ए उमर में कान कहाँ तुम मेहरारू लेके? देखा, समझत नहीं है बात हमारी। उमर नहीं, उमर से नहीं मतलब है यार। अरे बेटवा के बियाह करे ला होइ जा तू। मारब जौन कंटा में गिर पड़बा भाई। मेहरारू नहीं, बेटवा कहाँ से आई है? ललई। तो उमरिया तहार लिहाज करे चाहिए ना तू। तहार नाम ललई नहीं रखे रहन। तो? तहार नाम पेलई रखे रहन। पेलई नहीं होते वे सब। सब बात छोड़े, बतावा, टीवी आ तोरे? हाँ, टीवी तो है। पता लगा टीवी लगान ललई बहुत बढ़िया। हमरे के यहाँ टीवी लगा के 12 बजे, बताओ कै रुपये लेबा? 100 रुपया लागे, जानता है, तोहरे भी ना। सादी के रंगीन? नहीं, रंगीन, रंगीन। कम करा। चला, होइ गया, 2 रुपया कम कर दे बहुत, हाँ? चौकीदार के बात आ देख ले, नहीं जान ले। चला, चला, 2 रुपया होइ गया, हाँ? मेहनत कर। फंसा देब, कह देब टीवी लगाओ, फिर लड़कन के खराब कर दे। अरे यार, हम कहते 90 में देहा तू बस, कहा बात ये तो, तू तो कहा। समझ ले और कम करा, नीचे आवा, नहीं नीचे गिरा देब तोका। अरे यार, तू 70 देहा बस, बस हमारा व्यवहार के यार। 50 रुपया से ज्यादा न देब। अच्छा। चला, ठीक। चौकीदार बात यह है, हमारे दुआरे हमारे टीवी लगा दा, नहीं जानता, समाज में कौनो नाम न रह जाए। चला, ठीक है, लगा। ठीक है, फट से आवा। कब, कब लगाएगा है? आज। आज है? कब अपना आज लेके आवा। चला, लेके आओ। काम छोड़ के जल्दी आओ दुआरे, फट। चला, चला। ठीक है। नहीं भैया, चौकीदार तो अबे अउबे ना अबे, कहेन वीसीआर लगवाओ, इहे कुछ आता ही पता नहीं है, देख। वीसीआर ना, हमें लागत गोली देहन बस। बतावा, कब से आके अपने से बैठा भी आए ना चौकीदार। चूतिया तो ना बनावत, हाँ। चूतिया बनौते हैं, हमें लागत है, अपने सब गोली देके भाग गए लागत है। टाइम निकाल के आए बे, हमका 2 बिस्सा खेत जोते के पड़ा रहा है। हाँ। सारे बरधा छोड़ के आए हैं खेते में। का हो लमरदार? अरे भैया चौकीदार, तोहरे बतिया करत रहे। हम सब सुनत है। बात के पक्का है, जौन चीज कही दे ठीक है, उ होए होए का है। हम नहीं है, हमार बुराई करत है यार, तोहे सबके बात रखे पर हम टीवी लगवावत है। बुराई क्यों ना बतलाता है, तोहार अच्छाई सब बतावत है चौकीदार। अरे का था, गोली दे। आई है टीवी, आई है। अरे भैया, ये कुछ दिखाते बस इंतजार करा, आवत हाँ, ललई आवत हाँ। अब जानता है यार लम्बरदार, वो मैं बताओ नहीं, ललई बहुत पुरान छिनार रहे ना। आइए ललई, कुछ ना तो है, बड़ाई कर दे कि उनका टीवी जो ना बहुत नंबर 1 के चलते हैं। छिनार वाली बात कहाँ से मला गया? छिनार था बतिए ना, यह है लौंडन के बात करता है। आई है ना, बस लगाओ, कहाँ लगाओ जाए? अब जहाँ तारा मर्जी, कहाँ हुआँ लगाओ जाए, उतारा, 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 उतारा। देखे लम्बरदार, आई है ना टीवी? हाँ भैया, बात का पक्का, हाँ। जवन फिल्म का उहे लगे हुए है। अरे उहे। नहीं, वो वाली फिल्म ना लागे, फालतू वाली बात ना है। अरे यार, सामाजिक फिल्म लागे यार, ललई तो यार, उहे चलावत है, उहे सोचत है ये चौकीदारो चलो। कैसेटिया कौन कौन मंगाए यहाँ? नदिया पार है, हाँ, है ना? हाँ, है, है, है। शोले वाला मंगाए हैं। हाँ। मन गए वो देख ले, हाँ। पहले शोले चले, नदिया के पार और ना चले, नहीं हम जात है, बता, बता। अरे बैठते हैं यार। नदिया के पार ना चले, पहले शोले चले, बता दे। देखा, केहू ना बोले, सबसे पहले चले शोले। हाँ, शोले चले। सही बात। हाँ। हाँ, शोले वाली कैसेटिया लाए हुए हैं। हाँ। हाँ। ना, नहीं ललई के सीधा डंडा जानता है, धरे है। इनके गाड़ी में डाल के उल्ट देब सीधा। अरे चलावत तो है यार, तू फालतू वाली बात करता है। किचिर पिचिर ना चले के हर जगह जौन झिलमिल झिलमिल करत। 50 रुपये ले या, 50 रुपया के दे। अरे अबे 4-5 दिन भाई का नहीं लाए। बस रुका, हम टेबल लाओ दे, तुरंत लागे। जल्दी लावा यार, समय नहीं, अबे कतो लगन नहीं है, कतो तो आवत है। अरे यार ललई, तोर लगन है कहिया देखता है, इतना दिन हो गया वीसीआर देखे, तोरे तो छटपटिन बाढ़ी रहा। सहित लेके का ललई कहा करे ना। ए, ललई तो कहता का, पेलई कहता का तो का। के समझावे यार? हाँ। भैया सही कहा, जानता है, इनके नाम पेलई बैठे तय है सही से। तू यहाँ लगावा, तू यहाँ लगावा पहले। ला। कहाँ लागे भैया? ये भी रखा, कनेक्शन तो कर देता ही चाप के बढ़िया चले। ए, हमार जितना अच्छी टीवी है, आरी बगल चार गाँव नहीं है। हम जानते ही, लगत है हमार झिलमिलाए लागत। हाँ, झिलमिलाए ना, ना उठा के फेंक देब। यार, ऐसे ऐसे डांस करबे, कमर पकड़ाई के कि एकर चलउबो करे। काहे का तोर पिछोड़ा में डाल के चार्ज करी, बता। हम कहा थे जहाँ से करंटो मिले वहीं लगाए द्या। देखा, एका पहले लगावा ना, तब चले। देखा लंबरदार, ज्यादा करंट उनके लगा द्या। देखा, मजाक करे ना है, एका चलावे आई। 440 वोल्टेज है उनके। अरे चौकीदार तू यार, ए ललई, ललई एक भेजा यार कौनो दूसरे, इतनी देर में एक पिक्चर खत्म हुई जात। ए ललई चलावा यार, चलाओ, चलाओ ना, नहीं चला जा। ना परेशान रहे तो तू परेशान है। लाई गया है। कै साल होइ गया VCR देखे? अरे ललई लगौते जल्दी, नहीं भुलाई में हमारी फूट जा VCR। अरे लगा दे भैया, कौनो चीज में समय लागत है। हैं, साले के ताए, हम समय देबे तब होए समय लगे, टीम टामड़ा तहाँ समय हमरे नहीं आवत है। का समय लागे, इतनी देर में एक ठी पिक्चर खत्म हो जात ललई। पता है कब का VCR देखे ही भैया चौकीदार, जब सुमई भैंस गाभिन भय रही, वही दिन पिक्चर। सही कहा भैया, सही कहा। वही जो लाठी ले ले गवा करा। अरे हम बहुत तगड़ी मार बहुत मार भरान है। हाँ। ये पहले, अरे ललई, हाँ। ललई इतना बड़ा रहे ने। इनका का मालूम? क्या, क्या करत रहने? यार, पेलाई से लइका बा यार, नमो सही से लेकर अरे भाई। ललई कहा था, ललई तोका सुनाते पेलाई यार। नौटंकी इनके उहे रहत है। ए, ललई, भाई लगाओ, लगावा ना, तोड़ टाट डाउ भाई, लगाओ जल्दी। लगावत है भैया, ले का लगावा यार, नहीं तो। तार नहीं लगेगा। यार, तार, तहार काम अटे जानता है वो सब। हमार काम है, 50 रुपये दे, हमार काम है, तार लगा। नहीं, हमार काम है। हमार काम है। 50 रुपये ले आ, ओकर तहार काम है लेके आ। क्या था लंबरदार? यार, सही बात है। सोचा था हम ट्रांसफार्मर पूरा उठा के ला के खाई थी। कौन तार चले के चाहिए? नहीं, चार ठी गाँव के लौंडा, ये मैं तोड़ ताड़ के बहा दिए तार। यार, तू वह वाली बात करता है, दोगलई वाली। का दोगलई वाली बात करत हाँ? काहे रे ते लपर झपर करे है लौंडी यहाँ? कहाँ हमारे मतलब का बात हो सिर्फ? अरे भैया, कहें कि चलते हैं रोमांटिक फिल्म चले, वो देखे या बेटी। रोमांटिक ना सामांटिक मारा जितवा भाई मुँह लाल है तोहरे, तोहरे भाइयों का है। यार, यहाँ सामाजिक फिल्म चले। काऊ चले में? नदी एक पार चले। अच्छा। देखा, बहुत बुढ़ौती अवस्था में बहुत जिन बड़ा ठेपटी पेटी में, ठीक बा? अब चले रोमांटिक गाना, फिल्म, सब कुछ है, आराम से बैठ देखा। ते घरे से पहले भाग। नहीं, अब भाई ओकर चलाई दे भाई। सारो के, अरे चौकीदार के खबर दे दी तेनहन का। अरे खबर ना सारे लुक्खा, ये तो बा कोनो उठिया भाई सार सिगरेट फूंकत रहन। अरे पहले बता हम का करें? हाँ, घरे तोका हम चला। ए, तू गाड़ ऊपर गई निहुर जाए। ए पे नहीं? हाँ, सर। रोमांटिक ने चला उठाई बाहर टूट गया तोहार। यार, तू सब बताओ भाई, कौन चलाई यार? तू बतावा, मालिक है ना? क्या बाबू? सबसे पहले चले सोने। जब चलावे के नहीं रहन है, तो कौन चूतिया टीवी आए मंगा ले है? ललई गया ये। ये पेलाई का, पेलाई जब ये चूतिया खान बना है, तो टीवी चूतिया खान चले। यार, तो भा ललई का है, तो पेलाइन का भा, तू तो हमको पेलाई कर, कह के कान का। ललई, ललई। अरे, ना चला को ते का भा बाबू जी, तो रुक जा। रुक जा, हे, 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 रुक। हट, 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 हट। ये लौंडा के नौता देते? यार, कहीं तमाशा न हो, न हो, यार, ये बेर हम परोजन नहीं करे, यार। कर तोड़ जाओ। अरे, रोमांटिक चले। तोरे लौंडो तो अरे, बा। बता क्या हो गया, घरे जाते VCR देखे। अरे यार, हम ना बताए। तो कैसे जान गए भाई? ए, अरे हम अपने चौकीदार ने उतार दे। नहीं बताए कि है यार भुलई। नहीं लिया क्या होता बूढ़ा का? गाँव में सुने हैं, ठीक बा? चर्चा चल रही VCR। ए लौंडी, पहले तेन निकल यहाँ से पहले। भाग यहाँ से। जा रे लौंडी। दिखाई न दे। जा, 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 निकला। निकल ले, जल्दी निकल ला, दिखा जी, बाहर निकल। जा, जा। यार, एका लगाऊ बिया यार, तू यार, मैं मूड खराब करे आता भाई ने। एक काम करो, तू यहीं निकल लिया। तोरे बस के बात नहीं है, टीवी आज VCR लगा देबे तू। चला, हमें 50 रुपया दे, हम जाते हैं, हमको वैसे समय दे। कौन 50? आ, जोन में लाए भाई। जैसे ला वहाँ ट्रक के हो, वो लमरदार, ट्रक वाला दा गया वहाँ, जैसे भाड़ा पड़ गया 8-10 हजार के। चला जा रहे, मारा भाई, सुधर जाबा तू। अरे भाई, दे का हियाँ मेहनत करके लाई भाई, मैं, अच्छा तू 30 दे ला वजह। ए ललैया, निकल। भाग, निकल भाग, जल्दी। भाग, ये मुड़े बलात भाग, निकल। हम दूसर VCR ए ललई, ललई, ए बटनिया हमका दे दिया। अरे बटनिया तू बता। अरे, हट जा यार। हमरे कोर्ता के बटन ना है, निकाल लगा ले। अरे फालतू वाली बात नहीं करा यार, लेकिन अब आज के बाद कहो बोला, को नहीं करा। अरे तू जा, भाग जा। ए ललई, तू निकला दोबारा है, दिखा, ये निकला। निकला, हटा। कहाँ नहीं निकल लिया? अरे लावा, एक और फिल्म चला दे। निकला था नहीं, मारा चौकीदारी बे, हमार नहीं गया जवानी वाला बे, पाँव। का यार, चौकीदार बोला, चूतिया बनाया। चला हो, समय आए, चले फिर। चौकीदार भगाए दे नौका। लंबरदार, चला जानता, हाँ, चला। चलो, एक पढ़बे करे। चला, चला, अपने घरे चला जानता, अब हम चली कोनो कामे में। सरवा वैसे ही है, जानता तो पहले बताए रहे। पहिले का बताए रहे, हर बरधा छोड़ के खेते में आए। चल, जोता, चल, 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 चल। चल। ए, लंबरदार अपनो काज करे, हम ये बैठा है। कहो लंबरदार। मैं कहते यार, तोरे इतना दिन बाद वीसीआर देखे मिले रहा हो। का बताई यार भुलई भैया, चलो तो ये मऊ खेत जोते। चला जोता, मऊ चली पानी उनी भर दी, गेहूं बोए रहे। राम राम। राम राम, चल।